अच्छा चलो, पानी वानी पी लो तो चलित है। नहीं, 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 जब रोकत हो लोगन तो काहे नहीं मानत हो? अब हम बाली के लड़के के खून से प्यास बुझाए। अरे दादा, ए। ए, मत रोको ना, चलो। चलो, चलो, चलो। आओ। चलो। ए भैया, ए भैया, कहाँ गयो? अरे बाहरे आओ, जल्दी आओ भैया। का भा चिंगे? का नाई भय, वह जमीनिया छकाए लेत है। हाँ? भले और मुरारी दुनो जने मिलके बालू गिरवा है हमरे जमीनी में ही। अरे उनसे जाए बताओ भैया, अपने जमीनी में गिरावा, हमरे जगह जमीनी में काहे बालू गिराए देहन है? बालू गिरत रहा तब हम वहीं रहन, कहन कि हे चाचा, हियाँ ना गिराओ, हियाँ ना गिराओ, हमार जमीन है। तो कहा था, जाओ जौन करे को कह लो, जमीन में नाम ना लिखाए, हमार जमीन हो। हाँ। मने का हमार जमीनिया जबरदस्ती कब्जा कैले है? अरे दादा, अभी 5 बीघा हमार छकाया है, अब यहो बाउंड्रियो कब्जा करे बे है। निकार भनगा, चल निकार भनगा, आज निपटारा हो जाए, जौन है चलो, चल देख ले भाई। या लो, या लो भैया, ले चलो, चला जाए अब। अरे दादा, अरे भैया, का भाई? इतना बड़ा बांस लिहा चलत हो, अरे मार कलाई चले खा कि कोनो उनका टिकठे बनावे खा, जौन इतना बड़ा बांस लिहा चलत हो। गलती हो गई, गलती हो गई, रुक जाओ, रुक जाओ। लाठी निकार घर मा से। प्यार से जब ना बात होई, तब निकार रवे का। एक एक जन का टिकठे खड़ा करबे हम। चलो। चलो। चल, आज निपटारा करिए। यार, तोहार रोज तबीयत खराब होइ जात है, लेव आ जाओ, 400 रुपया दिहन दवाई करावे। कैसे पूछ के बालू गिरा हियाँ? कैसे पूछ के ये जमीन में बालू गिरा भाई? हाँ? हाँ? कैसे पूछ के गिरा? अरे जमीन हमार तो पूछब कैसे बे? बे माने समझत हो मुरारी का होत है? बे माने होत है बप्पा। और तू जान लो बप्पा से बात करत हो, इसलिए बहुत हिसाब किताब से बात किहो। अरे मने बड़कवा, तो बिल्कुल निर्लज्ज आदमी। मने हमरे लोगन के सामने खड़ा होए के कहत है, तहार हम बप्पा होई। मने तोरी इतनी हिम्मत कैसे होई गई रे? हाँ? भैंसी के चूतर घत मुँह लिया सब आया हमार बाप बनाए। अबे ताकत का है बे दोनों मिला, ताकत क्या कहत रे? अबे उठा एक बालू और दोनों जन का जबान था तदा खींच के अब यही पानी में खोद के गाड़ देबे। हाँ? भाग जाओ यहाँ से, रुक्यो ना यहाँ एक सेकंड ना रुक्यो। तू कई का लेबो? कई का लेबो? कई लेबो हमार? अरे मार मार गिराई दे भैया, ज्यादा अगर मोटाई बतवइबो। जगह जमीन हमार चचरौ नहीं के, अब ओकरे बाद में आए है कब्जेदारी करे तो। जगह जमीन तुअर? कस जगह जमीन रे? कस जगह जमीन? जगह हमार हो तब बालू गिरवा, चल भागे से, भाग, भाग यहाँ। हमार रहा तब जगह जमीन रहा, अब यक्का भुलाए जाए, यप्पा गलती से देखे झाड़े फिरे ना आयो, ना काट ले जान लो तुरंत सट जाए। अबे ताकत है, ताकत है। मने ससुरऊ 6 बजे सुबेरे उठो, 500 रुपया हम जिम्मा दी, प्रोटीन पाउडर लेव, काजू बादाम पिस्ता खाओ, छगड़े दूध 1 लीटर पियो, जब मार दे साले मूड़ फाट जाए, मार दे। माँ कसम बताई थे ना, दोनों जन्मा माथे देख ले उधर। या लक्ष्मण रेखा खींचे दी थे। ये पहले गोड़ आगे बढ़ाए दिया। वो नहीं गोड़ काटब। वो नहीं गोड़ काटब, बिंगलांग होबा और रिक्शा हम बंधाई भी जान लो। ए, जा, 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 चिंगिया मार दे, अरे मार दे, जा। आओ, आओ, आओ। चाहे तो हमार गटई काट दे, अब पूरा धन तू अकेले ले ले। अच्छा, क्या बात? भेजे देत हूँ। अब समझा, अब समझा के तू का देह बनावत हौ। ससुरऊ नहीं के खाली रुपया गोड़त हौ ना, हमार मेहनत मजूरी लेके कमाए। अरे, तोरे खानदान में ये सब चलत है, तोरे चाचा हजम कर ले ना तोरे बाप का धन। ये सुनो, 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 हाँ? एक बात बताई, हाँ। बालू हटाओ, अब बहुत होइगा। व्यवहार्य बात बहुत होइगा, बालू हटाओ। बालू ना हटी। अरे ताकत का हो, मने नामर्द हिजड़ा निकल गया। मार दे साले का, मार दे। मार दे। अरे दादा, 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 अरे दादा। निकल जाओ हियाँ से, अब दोबारा कदम न रखे हो हियाँ। अभी जमीन हमार हो चुका है, जाने रहे हो। ए बड़कऊ, हाँ? चलो लाठी वाठी कुल छोड़ लेने, बहुत हाँ बे, रुक, मारियन तब है, इधर रहो। अबे तो हमें जानत नहीं हो। बतावा। अब खेल चालू होई, अब खेल चालू होई। गोड़ हाथ अगर ना बटरुआ दिया भाई, तो ये जान लो ननगोड़े के लड़का ना है हम। अबे, खेल तो अपने घरे खेले, हियाँ खेल ना चल पाई। निकल साले, निकल। जैसे तोहरे बाप के रहन ननगोड़े ना, वैसे तुहुं ननगोड़े बनाई देबे। अरे, अपने पप्पा हमार मारी ना, तब ओकर ननगोड़े ना ऊपर है, गोड़ टूट गया रहा ना। अबे रुक बे, अब एनहरे ये तो ना मनिए बे, बोलावे के परे। ए, केका बोलावे के परी? वीरों के वीर, महावीर, सूरवीर, सीना चीर, लुच्चा वीर, जीजा के अपने बोलावे के परी अब। हैं? जीजा? हाँ, लगाओ किशोरी जीजा के लगे फोन, एक एक जन का बोटी बोटी ना कटाएं तो हमरो नाम कर लो ना। बड़कऊ लगा देने, देखो। लगाओ फोन। हाँ, जीजा। बुलाओ, बुलाओ, जवन बीर सीर का बलावे क हो बला ले, सबका यहीं चीर देबे। चीर देबे? हाँ। अरे जब उन्हें जगबो भाई तो पैंटे मोत मरबो, तो क्या बात कर रहे हो यार? हाँ, हाँ, बला ले, बला ले, देखा जाए कितना बीर है। मोर काट के चला जाए, चल। आओ। ऐसा कवन इमरजेंसी आएगा कि तत्काल बलाए लेहेन? चल के देखे, इनहू के उतहली हमेशा रहत है। अरे जीजा, जीजा, पाँय लगी, पाँय लगी। खुश रहो, खुश रहो, गाड़ी उधर खड़ा करो। बता, बता, मैटर का होइगा यार? हाँ? काल जब खाए भले चाउर लइ गए, तब आज का करे हमें बलाइ लिहो? अरे, आपन जमीने कब्जा होन जात है, पटीदार वम्मन बालू गिरा लेन, कब्जा करे लेत है। कवन, कवन होय, कवन होय कि ऐसे कैसे करो यार? मुरारी और ढलई पूरा जमीन कब्जा करे लेत है, 5 बीघा व्यापार के छकाए लेहेन। ए, बाली के पूत। हाँ, हाँ, उन्हें। उन्हें तो छोड़ब ना। चलो बताई, चलो बताई। अरे, सुनो, सुनो, बताई। ए, हाँ, फैला जाओ। हे, अरे, कुछ ना, कुछ ना, हमें पकड़ो ना। अब जब देही हमरे गर्मी आई, तब सही होइ जाई। जान तो दमा के मरीज होई, हम दवाई भुलाइ गेन है यार। अच्छा चलो पानी वानी पी लो तो चले थे। नहीं, नहीं, नहीं। जब रोका तुहे लोगन तो काहे नहीं मानत हो। अब हम बाली के लड़के के खून से प्यास बुझाए। अरे दादा, ए। ए, मत रोको ना। चलो, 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 आओ। चलो। हाँ? हिम्मत कैसे हुआ यार हमरे सालन के ऊपर हाथ उठावे कुन कर? फिर कब्जा करी है। आओ। ए बाली, निकल, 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 तुम्हारा काल आया है। तू हमें जानत नहीं हो, हमरे गोड़े में 10 ठो सरिया पड़ा है। अब्बे एक लात मारत तहार दरवाजा तुरंत दुई होइ जाई। अबे? हे बड़कऊ, हाँ? हम तो कही तो सरिया उरिया डाले हैं, मार तूर फूर के पूरा घरा कब्जा करवा लेते यार। अबे रोक, नहीं तो गोड़ टूट जाई, सरिया पड़ा है गोड़े में उनके। निकलो ना तो तुरंत, अरे, अरे, तुरंत। अरे, पकड़ो ना हम। कवन हो रे, कवन हो झींगा निहाई चिल्लात है, हाँ? अरे, कुल मिला तो लाठी लिया है बे। अरे तो मार जो तुरंत, जब अतना पहलवान हो तो काहे डरात हो? चुप रह, चुप रह। लाठी चलो लेके आई, लाठी लाए हो कोई? लाठी तो भूल गए ना। तो चलो लाठी लेके आई यार, ना तो मार देंगे कुछ। जल्दी बाजी में बुला ला, चलो, चलो, चलो। चलो लेके आई, चलो। हैं? अरे, ये कवन नौटंकी नाच लेके आए रहे, ये लोग नौटंकी कइके चला गए। हाँ, हाँ, तू नाहीं जान पाए बड़कऊ। हैं? अरे, वहका नाहीं जानतो सुहनिया का, वहका ई दुल्हा होए। ये है बात। चलो ठीक है, भाग गए, चलो घर में। भाग नाहीं गए तो अब उनके सरिया गोड़े तुरतन और बाँसे के लाठी उन्हें लगौतन। सरिया पड़ा है का? अब तो चिल्लात रहा, तोड़ देबे गेट, सरिया का गोड़ बना है। चलो ठीक है, कौनो बात नहीं। बंद करो पल्ला। अतना छटके कूदो बोले, लेकिन जैसे कुल निकरे घर मा, वैसे तैसे भाग गए, बेइज्जती करा दियो हमार। ए, तू नाहीं समझत हो यार हमार रिस्क। हाँ? एक के हाथ में लौट जाते दोनों जन। हाँ? लेकिन मजा नहीं आवत ना। हाँ? मजा? अरे मने मार झगड़ा में कौन मजा चाही, जमीन कब्जा करे लेत है। समझाओ यार लौंडे। अरे जब युद्ध होए, महायुद्ध होए, महासंग्राम होए, महाभारत की तरह लड़ाई। जब तलवार से तलवार टकराए, टन टन की आवाजें आवे, तब जानो कि युद्ध भवा और झगड़ा भवा। तो अब का करा जाए, ये बताओ मने पहले। हथियार उठाओ। ए, चल गे, निकारो घर मा में से। निकारो। निकारो हथियार। भाई, उनके पास लाठी रहा, हम तो निहत्था रहे, तो मजा ना आवत ना। लाठी लो। धत तेरी महाकाल, चलो। चलो, चलो बाबू, नहीं फूंक दे तब माना। आओ बाली के यहाँ फूंक दे। चलो भैया, उन्हें पहले मार लेटाए दी, हमें बहुत जरूरी है घरे जाए का यार। अरे, ये का है जीजा, इतना जल्दियान काहे हो भाई? अरे, नहीं समझत हो भैया, हमरे साइकिल में 12 पंचर है, कौनो मेरवा हवा भरवाए का बा, छन जे तो जाबे कोई मेरवा। तेरे के चलो, तो बदलवाए दे, मारो तो पहले। आओ। ए, ए, बाली, निकल, निकल। फिर आए रे, फिर आए ते, हाँ? हाँ? अबे हे, अद्धा रखे हो कोई? अद्धा तो ना रखे। अरे लाठी लेके आई तब अद्धा साथे लेके अबे, तब भाग नहीं तो गोड़ हाथ टूट गया। अद्धा लेके आओ, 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 भागो, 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 भागो। हाँ? हे साले भाग गए। अरे तुम ना भाग जाते बड़कौना, तो अब हे लंबरी मारतन सार के खोपड़ी खुल जा, चुचुआई जाते। फेंक के मारक चाही। अच्छा चलो ठीक है, अब के सामने तो डुहर दो, अब के ताकव ना, सीधे वार करियो। ठीक। हाँ, आओ। आओ, ऐसा है, अब अपने पास अद्धा भी है और डंडा भी है। हाँ, हाँ। चलो, उन्हें मार लेटाई दी, हमें बहुत देर होत है यार। अरे, परेशान ना हो जीजा, साइकिल आपन दे दे, चला जाए हो। अरे, साइकिल के बात नहीं है यार। हाँ। हमरे रतौंधी हुआ था, जाबे कोई रतिया। तेरे के, अच्छा ये बताओ, हाँ? रतौंधी तोहरे होए, दमक बीमारी तोहरे, साइकिल के पंचर हम बनवाई, टायर ट्यूब रिम हम बदलवाई, गोड़े में 12 सरिया परा दादा, 2 बीघा जमीन बेच के ऑपरेशन तोहार कराएन, तो तू जीवन मा करत का हो? अब यही तो करे चली थे जीवन मा तोरे। भैया, ये जान ले कि कौनो में भगवान भरोसे चलत है, इतने बहुत। ये नहीं यार, लौंडे, चलो, फोन कोरोना वायरस लागत है, इन्हें फैलाइन ना। अब, हाँ। आओ, आज तोड़ दे। ओ, बालिक वंश निकलो। हाँ, निकलो, अंत है तहार। का हो रे? बोल, बोल। ए, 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 रुक, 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 इधर आओ, इधर आओ। हथियार डाल दो, हथियार डाल दो, जगह कुआं बाहर का। बाहर ए, फेंक। ए जीजा, हाँ? अरे जब निहत्था है, लाओ मार दे, मर जाए तुरंत, कि छोड़ दे हथियार। अरे चुप! ऐसा है, युद्ध में ये नियम है कि निहत्थे के ऊपर वार ना करे चाहिए। हथियार फेंक के हम बाहर का उछल के? भूसा से तोड़ दे, शरीर गरम करे दो। हाँ? ले पकड़ो। हाँ? अच्छा, अच्छा, अच्छा। ए, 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 ए यार, दमा का दवाई खाए फुलाई गई। अरे, गल्ला बाजी। अरे, रुको, रुको, चल ना। मारो साले का। अरे यार बड़कवा, हाँ? ये तो लागत है कुछ कुंफो उम्फो सीखे है, मार डारी, खतरा होइ गई तो टुटायल सार समझो या का? सही कहा तू, हाँ? देखो ऐसा करत है बिल्कुल। पीछे हो, पीछे हो दो कदम। मारिया है, चंगे? हाँ, हाँ। पहले देखो कतना ताव चढ़ा, धइ के तुरे त गमा गमा के आवाज आवत है। जितना हमें इनका मारिन ना दोस्त, आज जीजे हमार अदा कइ दी है, हड्डी तोड़ के। कौनो दिक्कत ना है, खेत पात छकाई लिया जाए, जर जमीन पूरा ले लो, जोन हमार कब्जा किया है, तोन धइ लो। और का, देखो भैया, ये किनारा वाला लाइन हम ही लेबे। अरे चुप रहो यार, मारिया है, देखो पहले आवाज के आनंद लो कि कतरा कतरा बढ़िया दुश्मन मारा जात है। हाँ, सुनो। हाँ, हाँ, और का, तोरो का इज्जत। हाँ, हाँ, और मारो। अरे बड़कऊ, हैं? अरे टन टन का बोलत है? अरे बौराहा, तुहैं नाहीं पता है कि जीजा के गोड़े मा 12 सरिया परा, वही गोड़वा मारत होइहैं तो अंदरवा सरीवा लड़त होए। हाँ, तोड़ दो, तोड़ दो जीजा, मार दो साले, गोड़ हाथ टूट जाए। आओ, आओ बड़का पहलवान बना रहे हैं। का बाबे जीजा अंदरवा मारत रहे, अपने लत पत पर है। जीजा। अरे जीजा। अबे, सांस नहीं चलत है, लागत है जीजा खतम होइ गया, बहिन के सोहाग गुजर गया। दादा, अरे दादा, जीजा। मर गयो दादा, हम तो जानी अंदर मारत है, अपने खतम होइ गया। ओ दादा, हे भगवान। मार डारिन बे, जल्दी हॉस्पिटल ले चल बे, गोड़वा टूट रहा है। अरे दादा, ले चल बे, मर उठा, उठा, जल्दी ले चल। ले चलो यार। पटीदार झगड़ा बहुत खराब होता है। अरे दादा। अरे पटीदार मर जाओ।